बारे भगवान, बिस्तरा ओढ़ना ना झुरवाए देता है, रहि रहि बरस लेता है। बरस। का रे दुल्हनिया, ई का करत है तैं? आए भगवान, या फाट परत है, हमके कुल झुरवावे बिना सबेरे फैला रहे, हमके बटो बटक धई देई। मौसम तो एकदम जान ले बेईमान लागत बा। हाँ, बेईमान तो लागत, पर तोहसे कम। कहत ही ना, सुनबे? का? तनी के उर्दी रखी है। हाँ। जाँता उ चकरी में दर के, हाँ। बरा बनौते खाए के मन रहा। हाँ, तो ये तोहार मन बना तो अपने बेटवा से बोल दे, जाए के दरवा के लेके आवे, हमरे इतना जांगर ना दरे की। तो तोहका लियाए के था भी नहीं। हाँ, तो बस ये कुल करे बिना के लियाई और कोनो कामे बिना नहीं बोलता है। हमका बरा चाही, चाहे तू बनावा, चाहे बेटवा बनावा। हाँ, तो हम तुम्हें चाहे ना, अपने बेटवा बुला लो, बने तुम्हें खियावे, अपनो खाए। अरे! तोहर सब जना नौकर हो गए बाप बेटवा के। इतना गरमात काहे है? बियाह कइके लई आई है, इतना पैसा खर्चा करे है। हाँ, तो हम बियाह कइके आई है, तोहर सब नौकर ना आई यही। नौकर ना हो तो? हाँ। अच्छा करत या, कहाँ बाटे नालायक ससुर? जात हेरे, जैसे तू नालायक, वैसे तोहार औलाद नालायक बा। अगर तू ना बनौबू ना, तो वो बनाए के देई। हाँ, जा तब खा, जाने बनाई ना के। डोले तोहार। ना डोले। कैसे ना डोले? हाँ। आ ढेर बोलबू, मार के इतना मुहना तार पीछे हम हो जाए। हल्ला कर देब गाँव में, बता देते कि बुढ़वा हमें मारत है। कर हल्ला तई। ना, बताओ तई ना, कुल गाँव में तो तोड़ रही तोहार, बुढ़ाई रही। जितना हल्ला करबू ना, उतना ही तोहका पीटब। हाँ, ये पीटब। गाँव देश बोला पिटवा देब ना, तो हड्डी गुड्डी एको सही सलामत ना रहे। न तहार भाई बोल पाई, न तहार माई, न तहार बाप। आ तो भाई के पल्ले पड़बा ना, मसक दई निपुरिन जाबे। भाई बाप के नाम लेबे। कैसे इनके सके जांगर ना आए, बनवे भी ना, बने खा जा। आज तक नौकर थोड़ी यही। बतावा, पहिले के मेहरारू रहिन त बिगहा बिगहा क उर्दी जाँते चकरी से पूरा पीस के धई देत रहिन। इनका नया नया जांगर आई है, नई नई मेहरारू बनी है। कस बे कलुआ। का है बाबू, काहे फड़फड़ात है? कहाँ जात है तई? अरे जात है तलवा खेत देखे। अरे ससुर, तलवा खेत बाद में देखा, तोरे मेहरारू के लगे गए, बड़ी गरमान बाटे उ। काहे उ गरमान बा? कहे तनी के उर्दी पीस जावा, और पीसे के बाद में बरा बनाई दे, मौसम बड़ा बेईमान लागत है। हाँ हो, मौसम तो बाबू बड़ा बेईमान बा दिखाता। तो जब मौसम बेईमान बा, तनी खाए के मन करत है, का ना खाई सारे? अरे बाबू, जानत हूँ मॉडर्न जुग के तोहार पतोह हवे, तू जाँतो से चली। अरे ससुर, मॉडर्न जुग के होय चाहे जौने जुग के होय, हियाँ रहे के बा त हमका चाही। तो बाबू, ई लागत देखा, अकेल हाथे को ओकर नरम कलाई न डोलाई पाए, ओमे हाथ हमें लगावे के पड़े। तो डोलावा ससुर तू हाथ। तो एक काम करा, तू चला बैठका में बैठा, हम वहीं तुहार बरा खिया के लियावत है तुरंत तनातन। जा तू बनावा, नाहीं त संझा की दुन्नो जने घरे से बाहर हो जाया। अरे नाही पागल भा बाबू, चला। तू चुप चला, चला हम बरा खियावत है। बतावा, हमरे बाबू बिना बरा खाए रह जाई? इनका नरम कलाई तो हम डोलवाउब, और जरूर बाबू के अपने बरा खियाउब हम। आजकल के जमाने में बुढ़ऊ ने ये हाथे से कनी कौन मशीन लिए पाथर धई दे हन, ई कुल हमरे बस के बा? अमीर बनत हन इतना, न कहीं मशीन दरवाए ले जाए। कजनी कहाँ कल्लू बाबू मरत हन, ना आए के करवाई सकत हन। ए हन कल्लू पापा। तू ही आई गे का? तई दरवाए लेता, तोहार बाबू गरमान, गरमान नहीं, पगलान है। उनका खाए को बरा। नाही गरमान है हमार बाबू। अरे वो निकल गए, वो हमार खोपड़ी हमेशा खराब कर रहा था, नहीं ना तो मेरे गुस्सा निकल जाता है। तोहरे कलाई में जांगर ना आए, डोलाई ना पावत हूँ। तो गरमा बा, फिर समझे रहा रात की। नहीं, रात वाली बात भी समझे के पड़े। अच्छा, हम करवाए लेता ही ने। हाँ, तो बाबा, तोरे बाबू खिया बने के आवा, बतिया मत। पीढ़ा उढ़ा बा, हे आबट। तो तोहसे बतावल, पहिले के मेहरारू रहेन, ऐसे कुंटल कुंटल दरिनावत रहीन। हाँ, तो पहिले के आजकल के मेहरारू आए हैं, जैसे उनकरे जंगरा ही नाई बा। तोहरे बा ना, तो तू चला बनवा। पकड़ा तो बस सिखावत ही ना। हाँ, हमें ना सीखे के बा। अपने नैहरे में हमेशा दू दू चच्चर ठे नौकर लगा रहा है, यहाँ ससुरी के हम खुद नौकर बन गए। आज हमार बाबू बुढ़ाई गए हैं, एक समय आए तोहू बुढ़ाई जाबू, तबे तोहार पतोह वैसे कहे, तब का करबू? हाँ, तो पूरा व्यवस्था कर दे, मशीन लगाए दे, कुल कर दे, ओन्ने के रचो हाथे नहीं लाओ कर, खानो खा के रह बैठी रहे, मशीन किया है ऐसी ऐसे कही। यह नौबत बाटे, मशीन से खाई खाई जौन 9 महीना में डिलीवरी होत रहा, 6 महीना में हो जाता। यही सब करता आपन से गलती जिन दिया, बात जिन करा, पहले तो आप बाबू मार खलिया के बैठा हैं, चल बन में। पकड़ा तो हम सिखावत है ना। चले। और रची नीचे करे, ऐसे पकड़े। हाँ। अब हे देखे, ऐसे डोलावे, और एके ऐसे मुट्ठी से उठावे, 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 बतावत है, उठावे। तो जहाँ दुई दइया डोलाऊ, एक दइया डाल दू। चला। हाँ, चला, देखे। बस। ऐसे डोलावत रहा, डोलावत रहा, पहिले के ये देखा, तोहरे बस के, हमरे बस के ना बा, अपन करे। जा नैया। पगला, हम सिखावत हम ना सीखब, करा अपन। अरे दुल्हन, काहे टेंशन लेत, हम सिखावत है ना। कह देना, हमार दिमाग मत खराब करा, पी पास के दे। हम छान देब, चले। अरे तोहे हम गाना सुनावत कि पिसवावत है, चले। हम सुनत ही, तू पीसे। अरे तू पकड़बू तब ना। जब कह दे ना, तू पीसे, हम सुनत ही गाना। अरे पकड़ा, कब सहूर सिखबू, बुढ़ाई जाबू तब। चला पकड़ा। अरे धरिला चकरी आवत बाटेन भगवान, धरिला चकरी आवत बाटे भगवान। अरे चकरी के दरा बरा खैबू दुल्हनिया, अरे चकरी के दरा बरा खैबू दुल्हनिया, लागे शरीरिया में होइबू फुलगनावा। अरे दरिला तू ए दुल्हन चकरी, अरे दरिला तू ए दुल्हन चकरी, आइले बाटे हो सवनावा। अब ये देखा, सिखाई दे आई ऐसे ऐसे दरे। अब होइ गया समय, अब जात हई हम बजारे। अब पकड़ा, जांगर मत चोरावे, ठीक बा? दरे। जांगर तो तू सब अब आवत ही, हमरे बाबू के बड़ा हाथ में रहे चाहे, अब पेटे में दूठ जाए चुका चाहे। दरे। आवा तो तोहरे बाबू दोनों जने खिया के मघवाए देब, घबराया जी। अरे ढेर दिन से मनवा काका हमरे उफनात बा, त कुछहू खिया दे, हमर दिलवा भभात बा। काका नमस्ते, प्रणाम। नमस्ते प्रणाम का बे? काका कैसे ऐंठा था यार, कोनो हमार ता दुश्मनी बा का पुराने जमाना के? कैसे चले? कैसे? ओ साइकिल टूट गई है, पंचर बा, पैदल चल दे है। ससुर, हम पूछत ही तोहार काम का बा जौन तू हियाँ आई बाटे? अरे काका, जेकरे 52 बीघा खेत होए, ओकरे घरे ना जाब त केकरे घरे जाब हो? ससुर, 52 बीघा हमार राजा बाबा बनाए हैं, तू बाटे, तोहार राजा बाबा सब पियक्कड़ रहेन, बेच जाएन। हाँ, तो यही खातिर तो अपन घर छोड़ के तोहरे घरे आई यही। तो ससुर, भिखारी आदमी की जरूरत हमका का बा? ई कहत ही ना काका। कहा? तूने अब केरी मूंग खूब बोए रहा हो। मूंग बोए है, मंडी गई। उर्दिया? सब, सब। थोड़ बहुत तो घर घरे न बा। हाँ, ई सब बड़ा सारा खाई भी ना रखे ही है कुल। हाँ, तब यार काका, जिंदगी में मजा तुहिन करता है। एक चीज ही बताओ, हाँ? तोर बेटवा है हम? का, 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 काका, उ का है ना, दोस्त यार के साथे रहत रहत कोठा ठोके सीख ले। हाँ, ठोकत ही ना। हम तोरे ठोके लागत बा। हाँ, तो तोरे ठोके लागत बा। ई कहत ही ना काका। हाँ, बोल। हाँ, गलती हो गया। हम ठोकी? नहीं, कहत ही ना काका। हाँ। उ जब तोहरे खिए उर्दी ढेर बा का? हाँ, ढेर ही है। हाँ, हाँ। उ मंडी नहीं बेचे है ना भाई? अरे, बेच दे 10 कुंटल। तब एक आध कुंटल रखे हो बाबा। हाँ, 1 कुंटल बा। हाँ, तो काका फिर मौसम भी कुछ ठीक ही ठाक बा। तो का तोर कहे के मतलब का बा? ये कहत है ना कि बरा ओरा बनवावा ना, हिचा जाए दुल्हा जने। ससुर, हियाँ हमका खाए के मिलता ही ना, तोका का खाए के मिले? हाँ, देखा काका, अगर हमसे काम खटवावे के बा, अगर तंबाकू तोहार खतम हो जात है, तो के लिए आवत है? ताई। अगर तोहका एक लोटा पानी के जरूरत रहा त रास्ता गुजरत है, के लिए आवत है? ताई। तार साइकिल पंचर हो जात, के बनवा हो जात है? ताई। हाँ, तो फिर बरा खिवावा ना हमका। ठीक है, तोका बरा चाही ने? हाँ। तो जा हमरे पतोहिया के लगे। आए? कह दे तोरो हिस्सा बनाए दे। शुभ काम में देरी नहीं, प्रणाम काका। हाँ, हाँ, जा। जात ही। जा सारे तई। इहे उतार आई गया बा, जा दुई ठिकाई लेता हूँ भिखारी आदमी सारे। बन जाए तो बताए दे। भगवान बरसन नहीं तब तक बुढ़ऊ के मन दौड़े लगा। हाँ, दू चार ठे बूनी पड़ी, इनका मौसम रंगीन होई लागत। कल्लू के पापा उन्हें हाँ में हाँ भर देन। घरवा में घुस के काहे बैठी हुए कल्लू के अम्मा, त कौने चिजिया के बा होत तैयारी ए कल्लू के अम्मा? प्रणाम भौजी। खुश रह। गोर धाई के प्रणाम। खुश रह, खुश रह। और? और एकदम बढ़िया। तू कहाँ चला आया मुंह उठाई के? एक्चुअली जब हमें सूचना मिल गया तो हमारा आना जरूरी था। का चीज तोहे सूचना मिली गया? कहत है भौजी, मुंगिया और उर्दिया दारू मई जान, ओका पिसाऊ लिहू, ओका कुछ बरा ओरा बनावत हो त हम सोचे कि जब भौजी बनावत है तो भौजी के हाथे खाब। वैसे हमरे अम्मा बनाए रही, बरा बनाए बा, लेकिन हम इंटरेस्ट नहीं रखी। मेहररुआ हमार बनाए बा, बरा बनाए बा, कढ़ी फरा सब बनाए। मेहरारू के हाथे ना खाई। अच्छा, ठीक बा, फेंकत है इतना, तोहे के बताए से बड़ा बनवत है? अरे काका कहन के जा, हमार पतोहिया बनावत बा, हम कहे बस, बस, अब मौका पे चौका मारे के चाहे। अब सोच ले, घरे के खाना छोड़ के तोहरे खियाँ आई है। दुलहिन सजी नहीं, बारात आइ गए। अबे उनके लगे खुद ना मिला बा, चूल्हा मा आग बरा ना, तब तो कहूँ न्योता दे दिए। हाँ, तो कौनो बात नहीं ना, हमहू संगे संगे तोहरे करवाउब ना। रहइ दे, तू अपने मेहरी संगे करवावा, ना तोहर मेहर बोले कि जाए भौजइया के रखे हैं। अरे कोनो दिक्कत नहीं ना, ओकर सोच गड़बड़ बा त गड़बड़े रहे दा। हम सबका ठीका ना ले है, एक तो हम बनवाई ना आवत रहे, उ तो कल्लू के पापा से हम इतना प्यार करी थे, एक ना तो उनका बात सुने, चलिए आए चूल्हे लगे, ना तो वो नहीं आई थे। हाँ, तो हमहू ने एकलौता देवर गाँव के हई, हमहू खियावा। अब सोच ले कि हम कितना प्यार भौजी तोसे करत हो कि अपने मेहरारू के हाथ से बरा ना खाए। हम कहे ना, खाएंगे तो भौजी के हाथ से खाएंगे। हाँ, तो जैसे तलिया बजावत है ना, मेहरारू देखे जवन तमाचा मारे, तो खाबे न करबे। देखो भौजी, ऐसे छुआ जिन दू तू, नहीं तो लागे बहुत तेज से। उहे तो कहत ही, अब तो बनवाइए रे, अब तो न बनाऊ। हाँ, अब तो न बनाऊ। ठीक है, फिर हम जाते काका के बतावे। हाँ, जा, तू और तोहार काका, उन्हें नदीगाड़ू के चला, जैसे तैसे हम बनाई देते हुए, तो चरमनई का और इकट्ठा कर लेता है। ले, बनाई देब तो खाई नहीं, ना बनाऊ। जाई, आवे अपने बेटवा के बोले बनवे बिना। बतावा ससुरी, अबे तक बरई नहीं बना। कस बे, बैठ, बैठ, बैठ। हाँ कक्का। खाए बरा? अरे कक्का, बरा भौजी खाते खाए समझ ला पेट एकदम हच्चा हच्च होइ गया बा। अब हम चल नहीं पाते, अब हमें चाहे बिस्तरा, लेकिन हम तोहरे घरे रुक नहीं सकी। जाता है फिर। हाँ, प्रणाम। हाँ, जा। ससुरी बतावा, घरे के देवता ललात है, बाहरी मजा मारत है। हमका अबे तक बरई नहीं मिला। आ ई सरवा आइ के भिखारी आदमी एका बरा खियाई दिन। का होत भाई? अरे बाबू, पैसवा ना देस बनिया। अरे ससुर, बनिया के मारा गोली। तोर मेहरारू अनुपमवा के बरा खियाई देत, हमका पुछवा ही ना है भाई। तोहे ना पूछो, दूसरे खियाई देस। उहे त। ए बाबू, बताओ, हम कुल धर ओर के गए रहे, हम कहे बनाई के बाबू के दे दे, हमें बाजारे से आवे में लेट होइ जाए, तो हमरे बाप के ना खियाए के बगले के देवरे खियाए के पठाई देस। हाँ, पठाई देस। कहाँ बा कलुआ के माई? ए कलुआ के माई। बाबू। अरे सुनही त न जइही कहाँ हो? कलुआ के माई। मारा तहा ना ससुर तू। अरे मारी का बाबू, आजकल पतोह है, अगर मरबा तो तोहरे मूड़े पे चढ़ जाई। आई गई कलुआ के माई। का मूड़े चढ़ावत है? अरे बरवा बना। हाँ, बन गया, अब जाला चाप ले जा। वह देखा, गरमान यहाँ ये। अरे सही सही बोले, बनाऊ कि नाहीं? हाँ, जा, बना बा, जा। तो चला, परोसा तो खावा जाए। हम परोसब ना, बना के धरे जा, जा खाइ ले जा। आवा बेटवा, आवा। चला, चला बाबू। आवा। जाए मेहरारू के हाथे के मजे के दिन होई खाए रहा है, आवा, तू ना, चला। क्या बा? जा नदीगाड़ू लोगे, बने के धरे है, जैसे खाई जा बना, त पता ही चले। हैं? हम यहाँ फ्री के हमार जांगर पाए हाथ गने, कोनो चीज मंगावत, इनका सके जरी जात है। रच के बुन्नी पड़ी ना, इनका सके खाए के मन कह दे, बरा जा, बाप बेटवा, बने बनाए, वही खा जा। कौन नहीं थे।